एतना बढ़िया बढ़िया एमा सब आवत है फिल्म विल्मिया कि का कही। और जो घरा कहूँ बैठ के देखे लागो तो कुल इनका हैया पकड़े नहीं के कुल चिल्लाए लागत है होते कि ले तू बड़ा मोबाइल देखे, तू बड़ा मोबाइल देखे तू। सारा दिन परेशान हो जाए पड़ता, हम लुकाए लुकाए देखत रहो, का करबे? हम आवत तो नहीं है, देखा ही नहीं देखे कुल लगा रहा सारा दिन। आखिर मोबाइल बना का करे बताओ? तू ही बताओ बहनी, का करे बना है मोबाइल? ए मूड़ ना हलाओ, दूसरा उन्हीं बतवात ही सारा, हमार बद कोई नहीं बतवात ही। तो तनी काने बैठी नहीं, अब्बा ही आई जाई जा। का करी हम, बहुत परेशान हो जाते, सब लुकाए लुकाए हमें देखे के पड़त है। अपने घर से हम कतनी दूर आने खाली मोबाइल देखे, काहे से कि घरे देखे नहीं देते मोबाइल कोनो जूनन में। ना सास, ना ससुर, ना देवर, ना जेठ, कोई देखे ना दे। बस सारा दिन खाली काम में मूड़ खोसे रहो, चूल्हा मूड़ खोसे रहो, मोबाइल ना देखो। मोबाइल से इनका सबका क्या नहीं कतना जलन है, नफरत है। अतरा अतरा महंगा मोबाइल खरीदो, यही कत्ती के कधे दो बक्सम धरा रहे, देखी ना हम। आज हम सारा दिन ऐसे लुकाए लुकाए मोबाइल देखब, देखी कतरा हमें रखावत हैं आज। हाँ, अतरा दूर चली आने घर से हेरन ना पई हैं। ये कहाँ गई आज? ये दिमाग खराब है, ये लगा लो धर्मा भाई की इसको बुलाई गई। इनका हेर से सब तंग हो गया है। कहाँ गई हो? कहाँ गई हो आज? मैं दिमाग हमारा पंचर कई दी थी मेहरारू। बैठावे खोज तैसे के दुनिया के नौटंकी आवत, दुनिया के नखरा आवत है। ई ना कहिए, अब बस बैठ जाओ, मोबाइल देखावे कर, वो बैठी मोबाइल वोबाइल चलावत ही है। यह बात हुई। बैठावे खोज खेते में पानी लाग है, सब ब्याड़ बहाए छितराए आन है। देखी था ना अब कहाँ गई है। ये गलिये में तो आई। इहिया बैठी हो तू? इहिया बैठी हो? हाँ, तो का करी? ई बियाह तार क्यों बैठा जी? तोरा खेतवा है? हमारे खेतवा ना है, मजूरिया क्या करेगी? हम ना हम तो सबेरे से वहाँ बियाड़ काटी थन, हर चीज करी थन कि चार पैसा मिले, और यहाँ तू वह लाली पोते बैठी हो, आई हो यहाँ। मोबाइल का होइगा? कहूँ ना है, मोबाइल ना लाने। मोबाइल का होइगा? ना लाने मोबाइल। मोबाइल कहाँ लाने? तो यहाँ का करत तू बैठी? हाँ, तो कहीं बजार चलत रहा। तू घर में ना रही, यहाँ का करत बैठी? बजार चलत रहा, चली आए तनी घर में। हो रहा इलाका में सोच रहे हो? अरे जा। तू 24 घंटा कहीं पे रहा तू? हाँ। चारी ओर से। हम ना बैठा उठावे, जब जाओ। बैठे जो तो से ना। ज्यादा ऊपर मतलब छुए तो के बैठा देबे चल थोड़ी अपन। हाँ। वो रह काहे दो? यहाँ रह जाइए। दिमाग खराब किया ही है। हाँ, जब हम कहाँ, कहाँ हम हेरन है, घर में लड़के से पूछन, कहीं नहीं, मम्मी कहूँ गई है, बैठा रही। तो हम जान गए, बस खाली मोबाइल चले वाला है। वहाँ मोबाइल चले, हाँ। जुगाड़ में जब से बियाह गौन भा, तब से बस खाली आने खेत में जाओ, मजूरी करो, मजूरी करो। ई ना है कि हाँ, बैठ के तनिक आराम घरे करो। अरे, तो चार पैसा तू कमाई लो, चार पैसा हम कमाई लेबे, सुख से खावा जाई। नहीं। बियाह के पहले बड़ा लंबा लंबा हाँकत रहे कि तौन लियो, तू तो दुल्हन बन के घर में रहबो, छाए छाए लाली लगाए बैठ रहबो, सेज तुरबो। और अरे यहाँ दिन भर मजूरी करई है, चलो वहाँ खेते में बैठाओ। मेहनत करी हो, तो तनी देही वही पोस्ट रही और। हम ना बैठावे जाओ। यही कुछ कहना। नहीं, ना बैठावे जाओ। यही कुछ कहना। यही कुछ कहना। ना बैठावे जाओ। यही कुछ कहना। हम मार दो कस के बस चले। यही कुछ कहना। ना बैठावे जाओ। तो सोटा हमार पर ही, पर। तू चलो। चलो हो, बेरवा पर है, खड़ा मैं बैठा हो, चलियो ना चलियो। ना जाबे। काहे जाइयो? हाँ। हम मोबाइल छोड़ दे, तार पर, फोड़ अपन मोबाइल यार, समझ रहे हो? इस सारे जो मोबाइल देखा थी बैठी बैठी, दिमाग खराब किया हुआ तू। और खेतों में बेरवा छिराया है, क्या जाए वहाँ बैठा हुआ है? तार अम्मा? चलो। चल, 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 चल। चल। ये बाबू जय घरी इनका ना बोलो, तो घरी ना बोलो। देखियो, ऐसे जे हम ऐसे करते रहते तो दबाए रह जाते हैं बिल्कुल। जब हम खेदन तब भागे, हैं, तब तुम उठाई भागे। ऐसे जे इनका हम ऐसे सहत चली जाई तो सहत चली जाई। समावे आवे हमसे। जय घरी ना बोलब तो घरी ना बोलब, अब जब बोलब तो इनके नानी नहीं और याद आई जाई। अब आवे घर के खेत बैठावे चलो, मजूरी करे चलो, धतूरी करे, इनका सब कमाए के हम खवाइबे। ये मर्द है के हमें ना कमाए खवाए, हम इनका कमाए खवाई। आया संझा घरे तू खेत आयन, मन हुआ तहाँ जाए। चली बैठ के ठाड़ से हम चलाई मोबाइल, मन हुआ तहाँ जाएंगे।